जहाँ वैसे लखत है, वही ओर। Hello, hello, hello. ए, ऊपर देखो, ऊपर। अच्छा, ऊपर के, अच्छा, अच्छा। बलरामपुर तुलसी 51 रुपए का सम्मान है। वाह। कहना बा कैसे? कैसे? कहा। हेलो। और रोहना तोरी सराय दुर्गा, ये 50 रुपए का सम्मान है। हेलो। राम धीरज यादव नागीपुर 50 रुपए का सम्मान है। हेलो, मनसाराम यादव सुकुल के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। हेलो। राजकरण यादव रायपुर 50 रुपए का सम्मान। विकास यादव मंझनपुर 100 रुपए का सम्मान है। राम सुरेश मंझनपुर 121 रुपए का सम्मान है। हेलो। भुलई मंझनपुर 100 रुपए का सम्मान है। राजकुमार यादव मकरा पुरवा 50 रुपए का सम्मान। गाँव आओ, अन्ना से तुहूँ जाओ, अगर गाँव में बाझत है। राम नरेश बड़ा गाँव 100 रुपए का सम्मान है। तो जाओ भैया। हेलो, राम शंकर यादव तोड़ के पुरवा की धरती 100 रुपए का सम्मान। रामदीन यादव रायपुर 50 रुपए का सम्मान है। साई प्रताप सतनापुर की धरती से 51 रुपए का सम्मान। अब ठीक हुआ है जुआन। रामदयाल पूरे सूरजमन 100 रुपए का सम्मान है। श्रीनाथ यादव करिया पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। विधि चंद यादव, राम प्रताप यादव 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ये 100 रुपए का सम्मान है। वाह जवान, वही काम मजबूत। जहाँ बाप पूत। जियो बहादुर। खोले, खोले। हाँ, बोले ना। शिव कुमार मटेरा की धरती से 201 रुपए का सम्मान। जगन्नाथ, ये 100 रुपए का सम्मान है। वाह। हेलो। जैसे नवा साल लागे, हेलो। हेलो। राम कलप मौर्य, 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। हेलो। ए भैया। शिव कुमार यादव, अध्यक्ष पुरवा की धरती, 100 रुपए का सम्मान। जब तू सबही मांगते हो तो मांग लो। मंगता न होई, अहिर होई। शोभनाथ रमोल के पुरवा, ये 50 रुपए का सम्मान है। मंगता नहीं कहा था। हाँ। मांगत हो तो मैं ही कहता है। मांगत ना तो भाई अपने दिया था। दियो भैया, अब मऊ आवता फिर। राम तेज यादव ब्लॉक खंडासा, 100 रुपए का सम्मान। हेलो। विपिन यादव बगहा की धरती, 100 रुपए का सम्मान। जगजीवन कौहनिया, 100 रुपए का सम्मान है। हेलो। महाराज दीन मौर्य, 50 रुपए का सम्मान। हाँ, बिल्कुल, तोहार फरमाइश जरूर पूरा करब। अरे राम जी। लेकिन इनके दूसरे हमारा पूरा हो जाता हो। मनोज यादव, सुकुल के पुरवा की धरती से 500 रुपया व्यवहार, 100 रुपए कलम बंद इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, कहना है कैसे? हाँ, कैसे? कहा कि पियला ने पाती लिख रामा, उदय सिंह के नामा। हेलो। जगन्नाथ रायपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। गया प्रसाद यादव। मैकुलाल तोड़ के पुरवा की धरती 100 रुपए का सम्मान। पूरे चौकीदार अंजर की धरती से 100 रुपए का सम्मान है। भैया, मजे मजे बोलो, हम हाथ तो कमजोर, हाथ कमजोर रहा ना। सतई मटेरा की धरती से 50 रुपए का सम्मान। अरे क्षेम कुशल। खिदापुर 50 रुपए का सम्मान है। अरे क्षेम कुशल। हेलो, लक्ष्मी प्रसाद यादव, पूरे मकरा की धरती 100 रुपए का सम्मान। बैठ जा, का जबान खराब करता हो। जनता पास काटब। हरि प्रसाद यादव इसौली भारी 100 रुपए, हरिश्चंद्र यादव इसौली भारी 100 रुपए का सम्मान, उदय प्रताप यादव इसौली भारी की धरती 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे क्षेम कुशल मेलना लिखे रामा, देवला के परनामा। भैया देवला के परनामा। लिखायक जयपुर थाना। अरे ऊदल होइ जाओ तैयार, तुहैं चंदिया ले जाना। हेलो। रमेश कुमार यादव चकबड़वा की धरती से 201 रुपए का सम्मान। राम बहादुर तुलापुर 100 रुपए का सम्मान है। वैसे कहो गिरधर कबिराज बीति गए जुग भय राती, अरे बियला बिकल बिहाल लिखय गौने के पाती। ए भैया। श्याम लाल यादव, हेलो, श्याम लाल यादव निरंजनपुर बा, 100 रुपए का सम्मान है। तो उनका मैं का है, जैसे लगावत ना तो, जैसे मैं कहूँ। हेलो, राम अचल यादव तलिया की धरती से 100 रुपए सम्मान। हेलो। जगन्नाथ यादव करिया कपुरवा की धरती 100 रुपए का सम्मान। वाह भैया। नूरुद्दीन यादव हरिद्वार कपुरवा की धरती 100 रुपए का सम्मान। अब हियाँ ना आयो, तू वहीं रहो। बारहमासा के फरमाइश भवा भैया, कई लोग फरमाइश के चुका है, लेकिन भैया वहीं से मार इशारा कर जाता है। दिवांश विश्वकर्मा तोड़ के प्रभा की धरती 20 रुपए का सम्मान। कहाँ हौ तू? तो आइए चार लाइन के बारह राम स्वरूप यादव करिया के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। बारहमासा के लाइन बा। हाँ, हाँ। कहना बा कैसे भैया? कैसे? आय हाय हाय। हाँ, हाँ। तो मनुष्य नहीं बलवान होत, वाह। समय होत बलवान। भिल्ले लोटिन गोपिका उहै अर्जुन उहै बान। तो धीरे हेलो, से बुधिराम निरंजन की पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। राम लौटन यादव ग्राम उसरा। भानु 50 रुपए का सम्मान हरिद्वार पुरवा की धरती से। 100 रुपए का सम्मान है। यार, हमारे सब लाती नहीं। राम जग यादव गौहनिया की धरती से 50 रुपए का सम्मान। वो आ गई जादूगरनी, वो आ गई जादूगर। राम जग यादव इटहा, राम अचल यादव इटहा की धरती से 50 रुपए का सम्मान। ए भैया, धीरे से मारा तो कुछ भी अभय राज यादव तोड़ के पुरवा की धरती से 500 रुपए का सम्मान। धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली। हेलो, राम कलप यादव, कंधरापुर की पावन धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा मजा आ रही है। एक बार भगवान कन्हैया जी राधिका जी का झलुआ झुलावे ले गए भैया। वो तो खाली पेड़ छोड़ के आए। और तोहरे हियाँ कहाँ छोड़ के झुलावत है? हमरे क्या मेहरुआ जानता हूँ ना। हाँ। वही ओसर वाले थुनिया में डाल दिए थी। अच्छा। हेलो, हेलो, शिव पूजन यादव सरैया, 100 रुपए का सम्मान है। झूला करे, झूला करे, जैसे रोए लगी है ना, हाँ। तुरंत गच्चे से पकड़ा दिया। का बे? कृष्ण कुमार यादव तुलसीपुरवा, 100 रुपए का सम्मान है। मुँहा मा। निपलवा मुँहा में न पकड़बो और कहाँ पकड़बो? भैया, किंचा बड़ा हो जाता ना, हाँ। तो हाथे में पकड़े लागा थे, लेकिन जब नहीं पकड़ पाते ना, तो कैसे पकड़ा, ले, ले, ले। हेलो, हेलो, खेमापुर घनश्याम, 100 रुपए का सम्मान है। ए भैया, भगवान कन्हैया जी राधिका जी का पेड़ में डाल के झलुआ झुलावत रहे। आहा। और धीरे धीरे पियंग हेलो, हेलो, दिलीप कुमार कुरामा, ये 50 रुपए का सम्मान है। राधिका हेलो जी। इधर बिरहा गायक श्री राम बहादुर यादव दादाजी, सुकुल के पुरवा की धरती से 201 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। करिया के पुरवा राम प्रकाश, 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। राधिका जी क्रोध में है। अब उनकी मन की बात भगवान कन्हैया जानत है कि काहे बदे रिसिया के बैठी है। काहे, काहे आए? जमबारी दोनों साइड। पवन पुजारी डफलपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। हेलो, गोविंद लाल यादव धगापुर, ये 50 रुपए का सम्मान है। जमबारी दोनों साइड। राम सहाय हलियापुर की धरती से 100 रुपए का सम्मान। हे भैया, जब मारिन दोनों साइड पटरा खड़ा होए लाग, हाँ, हाँ, हाँ। अब वही लागे राधिका जी कहिन, "वाह मोहन, थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है।" और का, और का? उहे कवि जी लिखे कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। हाँ। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा, मजा आ रही है। आगे चार लाइन बारहमासा के गीत बा। कौनो दुलहिनी के दुल्हा परदेस में है। हाँ, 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 हाँ। कौनो दुलहिनी के दुल्हा परदेस में बा, दुलहिन अपने पति के याद में बैठ के रोवत है बाबूजी। अरे, कौन सही मर गया, हम का कहे रोत ही है, वही मर गए। कौन सी? हेलो, मुलायम यादव तोड़ के प्रभा की धरती, 100 रुपए के सम्मान। भाई, हम तो जिंदा हैं, तो रोवे ना। साईं मौर्या, 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे, तो है चिकारे बजावे छुट्टी न मिले। अरे, दिन भर चाहे जहाँ रही हो। ए, हट। हेलो, मनोज यादव दलसरैया की धरती से 50 रुपए के सम्मान। रात में हेलो, हेलो, रामराज, ये बदौली की धरती से गुड्डन, 50 रुपए के सम्मान। गुड्डन उसराहा की धरती से 50 रुपए के सम्मान। भैया, कुछ देर हो जाए, पहले से तुझे दे। ए, आओ। हाँ, हाँ, ये बैठा रहा बाबू, आओ ना। हेलो, शिवांश यादव पूरे अनाया की धरती से 10 रुपए के सम्मान। गाँव है? नहीं भैया। वह पूछ लियो मोर भैया, नहीं तो। चलो। चलो, रुक जा, रुक जा। हैं? दादा होता। ये देखो, वही कर निहार क्यों? खुल्ला करो नहीं, 50 रुपया ले लियो, बहुत मखाना हो, ले लियो। रामदेव तलियापुरवा 50 रुपए के सम्मान। चलो, अब मानो ना क्यों, गाओ जरूर। हाँ। चलो। तब बिरहिन रही बिरह से माती। हाँ, हाँ। अरे बिरहिन रही बिरह से माती, और हरदम पिया पिया चिल्लाती। हेलो, भवनी प्रसाद यादव जरई कला की धरती से 101 रुपए के सम्मान। आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। ए भैया, दुल्हन रोवत है लेकिन कहत है कैसे? कैसे? अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। ओ हमार सजना, ओ हमार। आराम से बोलो। संजय यादव, सुकुल के पुरवा की धरती से 100 रुपए स्पेशल इनाम, हमारे लिए लिखा नहीं जाएगा। और फरमाइश कलयुग के बिरहा के बाद। सुनो हे भैया, ये जौन दू जने पैसा चिल्लात हैं, जोर जोर गावे नहीं पावत हैं ना, खाली हम झूठे गुस्सात हैं बस, अंदर में खोजत हैं। ए भैया, लेकिन देखा पहिला महीना स्टार्ट कहाँ से बा? वही से। बंदीदासपुर बारून बाजार, वही मड़हा किनारे से। हट बेहुदा। ये हमार वल्दियत बतावत है का हो मौसिया? वल्दियत नहीं पता है। ए, कहना बा कैसे? हाँ, हाँ। अरे मासी असाढ़ आई गे सैया घर से भाग गया निर्दैया, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। ए, सबही बोवे धान मकैया, सबही बोवे धान। हेलो, रामू खैरनपुर की धरती से 100 रुपए सम्मान। हाँ, हाँ। अरे सोनू जलालपुर की धरती से 51 रुपए का सम्मान। सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के होइ जाता भिनसार सजना। ए, करवट बदल बदल के होइ जाता भिनसार। हेलो, संजय यादव के साले साहब, राजू यादव सुकुल के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए! हेलो। हेलो, इधर घर मालिक की मौसी कंजिया की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के होइ जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होइ जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होइ जाता भिनसार सजना। सावन के बाद भादव आवत बा। अच्छा, अच्छा। भादव के महीना में जब तगड़ी बारिश होए लागत तो का कहा जानत है? हाँ, हाँ। काटे, हे हैया काटे। का हरे? खटिया लेके बहिरे भागो, नहीं चिर्री से पानी गिरता, कहूँ दवाल गल के गिर गए ना, हाँ, हाँ। वही नीचे दबाए के मरी जाबो। बार भैया, इनके हियाँ बारिश होत है तो गाँव भलैले खटिया सेवानी महका भागत है। गाँव अब नाई, केवल दुई जने हो। के के? दुई परानी। दुई परानी सेवाने महका निकल जाए, घरे गदहरन के ऊपर चाहे जवन बीते। अरे गदहरन जिम्मेदारी नहीं ना, खेती बची रहे तो बहुत गल्ला। हेलो। होए। का बेहुदा है? हेलो, संजय के साले साहब, राम सागर, तोड़ के पुरवा की पावन धरती से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए! हाँ। अरे भादव गगन घटा गहराए। हेलो, राम लौट सुकुल के पुरवा की धरती से 100 रुपए के सम्मान। इनका मारो बताई यार हमकी। जानो? राम सजीवन सुकुल के पुरवा की धरती से 50 रुपए के सम्मान। राहुल का बता, बंद हो जी। भादव गगन घटा गहराए, चारू आरी अंधेरिया छाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ओहो। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए भैया, भादव के बाद महीना कुआर के आवत है। कैसे? कैसे? मास कुआर गयल लकचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई। हेलो, मकबूल तोड़ के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। बासदेव यादव नागीपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। मास कुआर गयल लकचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। घर दुआर सजना, दुआर सजना, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर। हेलो। सजना। ए भैया। राम तेज यादव सभई के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। यहर कार्तिक के महीना आइगा, अब कार्तिक के महीने में भैया दीपावली पड़त है। विश्वनाथ तोड़ के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। और जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं भैया, हाँ। अधिकतर दुइये त्योहार एक पिउआ धरत ही घरे आवे का। कवन, कवन? कहत या तो होली के जाब या तो दीपावली के जाब, फंड बोनस लेके। हेलो, राम नारायण यादव गौहनिया की धरती से 50 रुपए का सम्मान। बात काट दी। ए भैया, वे कहत ही दीपावली के जाब, फंड बोनस मिलत है। वह मौसवा जगावे। हाँ, बेहुदा। ना, ना, दियाली जगाई जात की। हेलो, शिव बहादुर चौबेपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। और का दिवाली जगाई जाए, और का हुए? टोना मंत्र जगावा जाए। ये तो बात सही है कि जे टोना टटका झारत हो, ताजा कर लिए थे, नहीं तो कामे नहीं करत। वो है नहीं, सबकी, सब चीजें ताजा कर लीन जात है। कौन कौन चीज? जैसे काजर वाजर होइगा। काजर? हाँ, कीरी बीछक मंत्र होइगा। कीरी बीछा नहीं, बीछी कीरा का। अरे वो है यार। अच्छा, और? वो है तो कहीं था काजर वाजर पारे थे। ए भैया, हाँ? इनके हियाँ मनसेधुए काजर पारत ही। तो कोई बात नहीं ना, हाथे मेहरारू धरे परबे नहीं करत। हाथे हाथे जस आए। अच्छा। सबके सब चीज हाथ सही नहीं हो सबके। राम सागर यादव के दीदी के लड़िका पैदा भवा भैया। कहत है तोड़ के पुरवा। सोहर कहत है वादा न किहो। नहीं, ये तुरंत गाय जो हिला के छोड़ो सब आवाज। ए भैया, का जी? कहना बा एक लाइन कैसे? अरे छोटे छोटे नेमुआ। रामदीन चौबेपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। जैसे गाँव से जौन लौंडा बोल दिए थे यार। ए। हेलो, उसरहा राम सूरत 50 रुपए का सम्मान। राम कैलाश उसरहा की धरती से 50 रुपए का सम्मान। जा तू कुंज ने बना। चंद्रदेव यादव खंडासा की धरती से 50 रुपए का सम्मान। ज्यादा चल नहीं पाते देंगे। राम नारायण यादव खंडासा 50 रुपए का सम्मान। फरमाइश कलयुग के बिरहा बा होई जे। हेलो। पीछे लागत। बोल भैया, बोल। तुम्हें बुलावत। हाँ, हाँ। हाजिर हो। अरे छोटे छोटे नेमुआ क बगिया, त बगिया ससुर जी के। बगिया ससुर जी कई हो। हेलो, हेलो। गुलाम के पुरवा की धरती से लल्लू की तरफ से 50 रुपए का सम्मान है। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेबुआ कैसे चाखाऊं हो, नेबुआ कैसे चाखाऊं, नेबुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेबुआ कैसे चाखाऊं हो। स्वामीनाथ तिवारीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। ए भैया, अरे फागुन में हेलो, भोलानाथ कड़िया की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे फागुन में सुआयो कोठरिया, बलम की सेजरिया, बलम की सेजरिया न हो। सखिया भरी गईले कोखिया हमार। हेलो, राजेंद्र प्रसाद यादव, तिरहुत बाजार की धरती से 100 रुपए का सम्मान। सखिया भरी गईले कोखिया हमार, कयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हेलो, सुनील यादव उसरहा की धरती से 50 रुपए का सम्मान। ए भैया, कहना बा। कहो, कहो। अरे सखी हो भरी गईली कोखिया हमार, तयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमार, तयो भला हेलो। गोकुल प्रसाद यादव पूरे शुक्ल की धरती से 100 रुपए का सम्मान। ए भैया, यहर महीना कातिक के चलत बा। हाँ, चले जो, चले जो, हाँ। कहत है भैया, इनके हियाँ मनसेधुए काजर पारत ही। सही है। प्रमाण दे दिया है ये बेचारे। हेलो, राम लगन दुर्गन की धरती से 50 रुपए का सम्मान। अपने घरे काजर यही पारत है। नहीं, नहीं, बात नहीं ना, मैं उस दिन हमार मलकिन हमार बहुत साथ दिया थे। अच्छा। वही दिन हमार मलकिन हमार साथ छोड़बे नहीं करती। वो जान, हेलो। वो जानत यहाँ हैजा काटा, जहाँ मौका पाए तहाँ अंते भाग जाई। हंसराज तिवारीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। हेलो, सदानंद शुक्ल की पुरवा, ये 100 रुपए का सम्मान है। बिंद्रा प्रसाद यादव महुआ की धरती से 50 रुपए का सम्मान। इनके सबके मारे भैया हमार लहे ना, ना से बलकारो ना। ए भैया। वाह जवान। वाह। कहना बा कैसे? कैसे? अरे कातिक आए गई दिवाली, आवा सेज परी बा खाली, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली। लाल बहादुर शुक्ल के पुरवा की धरती से 100 रुपए सम्मान। ए भैया। हेलो, हेलो, जोखूलाल यादव शुक्ल के पुरवा 101 रुपए का सम्मान है। श्रीनाथ अहिरन के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। वाह! अरे अगहन तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरे याद सताती, बंजर होई गए हमरो छाती। शिव प्रसाद 21 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए, बंजर होई गए हमरो छाती, बंजर होई गए हमरो, बंजर होई गए हमरो छाती, दिलदार सजना। हेलो, दया शंकर यादव भवानीगढ़ की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे पोस मा आए के नहीं। हेलो, राम सेवक यादव भवानीगढ़ की धरती से 50 रुपए का सम्मान। पोस मा आए के नहीं विपतिया, जाड़ा रोज सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। आवे माघ पड़त है पाला, केतनो ओढ़ी पिया दुसाला। हेलो, राम कलप विजयी के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। ए, आवे राम केवल यादव धनापुर की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। आवे माघ पड़त है पाला, केतनो ओढ़ी पिया दुसाला, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। फागुन लाग आई गे होली, सब ही रंग छोड़ते घोली हमरे। हेलो, धर्मराज प्रधान, बहबर मऊ की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। ए, फागुन लागे आई गे होली, सब ही रंग छोड़ते घोली, हमरे लागे जैसे गोली सीना फार सजना। हमरे लागे जैसे गोली सीना फार सजना, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। ए, हमरे लागे जैसे गोली, हमरे लागे जैसे, हमरे लागे जैसे गोली सीना। हेलो, मंगरे यादव अयोध्या दुबे के प्रभा की धरती से 50 रुपए का सम्मान। लागे सैया चैत महीनवा बैठी रुई साँझ बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा, लागे तोहरे बिना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन हेलो, रघुनाथ निरंजन के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। ए, गा बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खाड़ी निहारी तै केवार सजना। पकड़े हम खाड़ी निहारी तै केवार सजना। पकड़े हम खाड़ी निहारी तै केवार सजना। कहते राम भरोसे। हेलो। कहते राम धीरज सैलानी, जेठवा लाग बाय दिल जानी, यही है। हेलो। राम धीरज यादव तोड़ के प्रभा की धरती से 100 रुपए का सम्मान। केदारनाथ धागापुर की धरती से 100 रुपए का सम्मान। ए, कहते राम धीरज सैलानी, जेठवा लाग बाय दिल। गुरु शरण यादव मकरा के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। कहते राम धीरज, हेलो। कहते राम धीरज हेलो, हेलो। रितेश कुमार यादव ताजपुर, ये 50 रुपए का सम्मान है। कहते राम धीरज सैलानी, जेठवा लाग बाय दिल जानी, यही है आजकाल महारानी जी तोहार सजना। आजकाल महारानी जी तोहार। हेलो, हेलो, हेलो। चुनमुन वानीगंज, ये 50 रुपए का सम्मान है। फूलचंद खंडासा की धरती से 50 रुपए का सम्मान। अरे आज यही है माधव मुरारी देहरादून। Hello, hello. Satyanam यादव कोटिया बगचुना, 50 रुपए का सम्मान है। आज यही है माधव मुरारी देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना, जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना, जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। त जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना, हो जागेगी तकदीर तुम्हारी। हेलो। चंद्रपाल जगहपुर की धरती से 51 रुपए का सम्मान। चंद्रपाल बाले पाठक के पुरवा 100 रुपए का सम्मान है। ए, त जागेगी। हेलो, राम शंकर यादव पूरे टिकई की धरती से 100 रुपए का सम्मान। अर्जुन प्रसाद यादव खंडासा, 100 रुपए का सम्मान है। तुलसीराम यादव बेनिक पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। ए, आदरणीय हमारे तुलापुर 50 रुपए का सम्मान है। छाया हुआ नाम नुवई यादव भैया, इसौली भारी के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है। राम प्रसाद राही की धरती से 100 रुपए का सम्मान। भैया का लाख लाख धन्यवाद है, आशीर्वादी कामना है। हृदय राम यादव हुलापुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। त जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी। हेलो, भगवती प्रसाद तिवारी पुरवा कुमारगंज की धरती से 100 रुपए का सम्मान। आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। रामचंद्र बरौली की धरती से 101 रुपए का सम्मान है। वो कलयुग वाला बिरहा पूर कइ दिया तो। हाँ, तब दूसर बिरहा हुआ भैया, कई बहुत फरमाइश बा, कई जने का। हेलो, चलो भैया। रामचल यादव गोकुला 100 रुपए सम्मान। और मौसिया मौसी कैसी है? हेलो, सूरनाथ सिंह पूरे तोड़ की धरती से 100 रुपए का सम्मान, दुर्गा मिस्त्री कांटा की धरती से 50 रुपए का सम्मान। चलो भैया। अरे चलो ना, गावे तो कहा था, तू भागा, घर का भागा हो। हाय मोरे राम। हेलो। प्यारेलाल पंडित, 50 रुपए के सम्मान है। फरमाइश होई कलयुग के लोकगीत की बा। बा। कहना बा। कैसे? ए प्यारेलाल पंडित, ये मिला करके 151 रुपए सम्मान। खूब बोले आज दूसरे के माँ। अब तोहरे को बोला जाए। अब बाप रे। सुनला हे कलयुग के लाल। हाँ। सुनला हे कलयुग के लाल। फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। हेलो, आदरणीय गुरुदीन यादव हरिद्वार के पुरवा की धरती से 50 रुपया। अब ठीक हुआ है जुआन, तोहरे के में खूब बोलत रहे हैं। हेलो। तोहरे कै में बोलत रहे। आदरणीय राम सहाय यादव धर्मपुर के पावन धरती से, कृपया भैया नमस्ते, आशीर्वाद की कामना बा। हाँ। बाबूजी, यह कलयुग मा केहू के पास टाइम नाहीं बा। नहीं भाई। कहना है। कैसे? हाथ जोड़ के शीश झुकाई, आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़ेन मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू समझइये नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू समझइये नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। हेलो, तिलक राज भैया, कोडवा के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार, भैया के लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। अगर यह शायद यह कलयुग तो साहब भैया तोड़ कोडवा के पावन धरती से 50 रुपया भैया नमस्ते बा। केहू के गाँव में अगर पड़ोसी के बारात गए बा बेटवा के, हाँ, हाँ। और 50 गाड़ी लइके गा बा, हाँ। और शायद संजोग अगले महीना में पड़ोसी के बेटवा के ब्याह पड़िगा, हाँ, हाँ। तो वो सोचत है कि पड़ोसी से कमजोर बारात हमार नाहीं जाए के चाही। नहीं, नहीं, चाहबो नहीं करी, चाहबो नहीं करी। हेलो, ये आदरणीय हमारे बड़े भैया राम जी पाल, जिला पंचायत पद के प्रत्याशी भी हैं और आगे रह भी चुके हैं, का भैया? और अपनी पार्टी से हैं, समाजवादी पार्टी से। तो भैया सभी लोग सहयोग किहे, सपोर्ट किहे राम जी भैया का, बहुत बहुत धन्यवाद है। 200 रुपए का सम्मान है भैया। और एक छोटा सा मुन्ना सिवान जी की तरफ से 10 रुपए का सम्मान। अगर पड़ोसी के बेटवा के बियाहे में 50 गाड़ी गए बा, त हमरे के में 100 जाए के चाही। हाँ, हाँ। चाहे जौन 10 बिस्सा खेत बा, उहो गिरव रख के जाए, कौनो परवाह नहीं ना। और जब गाड़ी 100 ठी जात, तब का होत है? का होत? गाड़ी 100 ठी बुक करवाली, बराती बैठे हाली हाली पीछे। हेलो। हाँ, बच्चा, पता चलत हुए। कहा था चच्चा। जय प्रसाद भैया, सुकुलपुरवा, 100 रुपए का पुरस्कार है भैया, लाख लाख धन्यवाद है। कल्लू भैया हमारे 100 रुपए का पुरस्कार है, सुकुलपुरवा भैया के लाख लाख धन्यवाद है। गाड़ी 100 ठी बुक करवाई, बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। प्रदीप कुमार भैया खंडासा के धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। जियत रहा बहादुर। पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। सुरेंद्र कुमार विश्वकर्मा भैया डफलपुर के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार भैया, नमस्ते बा। पड़ोसी के देखा था कि 100 गाड़ी बुक किया है, बैठे वाले 50 जने हैं, पूरी गाड़ी वैसे खाली न चली जाती बा। भाई हम पीछे बैठ ना जा भैया, मन कहे ले जा, मन कहे ना ले जा। काहे? हमरे सिद्धि हुआ थी। सिद्धि नहीं, उल्टी। अरे वही दोनों होए लगा है। अच्छा, और जब बारात जनवासे में पहुंच जात तब का होत है? का हुआ है? नंबर नाश्ता के बा। अरे राम रे। पहिले सबके हाथे में नाश्ता मिलत रहा, दोना में मिठाई रहत रही, तीन चार मेर के मिठाई रहत रही। हाँ, सही है, सही है। अब तो फिर राजभोग चला बा। अरे राम, ई कौन भोग है? राजभोग है। अच्छा, अच्छा। ओका काटा करो, चिम्मचे से कटबे नहीं करत, जान लो रबड़ कूचता। अच्छा, अच्छा। कहना है। कैसे? बारात जनवासे में पहुंची आय। टिकिया फुलकिन पैवलियाय, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाय, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाय। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाय। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाय। बारात पहुँच के नाश्ता के नंबर है, पहिले हाथे में नाश्ता मिलत रहा, अब तो स्टॉल लाग बा, टिकिया, चाउमीन, फुल्की। और का? जौन लौंडे हैं तीन तीन चार चार दाईं खात हैं। हाँ, हाँ। और जौन छोट छोट के दहरा में गोड़वा के बिचवा कहीं हल्के रोपत हैं। हाँ, सारे तूल लिए थे, जा, जा। और दादा हरे पीछे बैठा है कि अब्बे शायद हमहू के मिल जाए। हाँ। और दादा छटपटाए छटपटाए रह जाता है, लेकिन फुल्की चाउमीन के लगे तक ना पहुँचता है। अब नंबर दुआरे के चारे का आइगा। कैसे? अगर डीजे न लइ जाओ तो शायद बारात वापस चली आई। बात तो सही है जवान। और डीजे जब जात तब का होत है? का हो? डीजे से करई दुआरे। हेलो। नगेश्वर भैया मकरकपुरवा के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार भैया, नमस्ते बा। डीजे से करई दुआरे के गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के साथ हो बचवैये नाही बा। हेलो, रामकृष्ण यादव भैया धगापुर के पावन धरती से 100 रुपया भैया, नमस्ते बा। डीजे से करई दुआरे के गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। डीजे से दुआरे यार हमरे बिरहा गायक भैया आदरणीय साहब शरण बड़े भैया की तरफ से 50 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना। गाना बदले के ताय मार होइ जात है। हाँ। जे मार करिस उ भाग गा, जे बचाव करेगा घर मालिक के खास रिश्तेदार। दाता राम भैया हमारे कंधरापुर के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। वहू के केहू ना चिन्हत बा, वही मार जात है। हाँ, हाँ। घर मालिक के खास रिश्तेदार। हाँ, हाँ, गवाह। दुआरे के चारे के बाद नंबर भोजन के आइगा। वाह। पहिले का रहा, वो का बा? कैसे? पहिले हाथ जोड़ी बैठावा। राम भवन यादव सधई पुरवा भैया 50 रुपए का पुरस्कार भैया, नमस्ते बा। पहिले हाथ जोड़ी बैठावा। हरियर पतरी मह खवावे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे। राम करण पटखंड पुरवा भैया 50 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। पहिले हाथ जोड़ के आदर के साथ बैठावा जात रहा। सही है। हरियर पतरी में भोजन मिलत रहा हो, जे बराती गए रहे बढ़िया पीछे से गारी होत रहे। वाह। अब गारी वारी के रिवाज चला गा, जे गा नौता लिखाइस अपने घरे चला आवा। वाह। अब हरियर पतरी देखे के ना मिलत, आहा। और न पाती में बैठ के खाए के मिले। वाह। अब का चलत है? कैसे? अब तौ बफर दिए लगवाए। जे के मर्जी लई लई खाए, नाही त अपने केहू पुछवैये नाही, नाही त अपने घरे का जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जाए। बफर लाग बा, गयो नेवता लिखाए, ओकरे बाद घर मालिक से जयराम करो भैया, अगर कहीं पूछ ले खाए हो और कहूँ कहि देव हाँ खाए हन, चाहे खाए हुओ चाहे ना खाए तो बस हुओ। तुरंते दोबारा हाथ मिला लिहे भैया, जयराम, जाए सकत घरे। चाहे जूठ लाग हुए, हेलो, चाहे ना, ना। राम सुंदर, पूरे रामलाल मिश्र के पुरवा 200 रुपए के सम्मान। और मान लिया केहू सोचत बा कि हम श्री किशन कंजी 50 रुपए के सम्मान है। बफर में ना खवाए के पात तो समस्या क्यों ना आवत है? का? कोशिश कई के देखा भाई, सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। अगर गाँव कह देहो ब्रह्म भोजो में तो केवल एक पात खवाए देहे, ओकरे बाद बफर चालू बा। हाँ। कहूँ कहूँ एक पात खवावत, कहूँ कहूँ बफर के आरी आरी आरती घूमी जात है। हाँ। आरती घूम के हवन कइ देहे, ओकरे बाद खाओ। हाँ। अगर गाँव कह देहो तुम्हें परसक बाद केहू परसक ताय तैयार न होए, कहे इतना महंग महंग सफेद पैंट लेने पे अगर सब्जी के छिट्टा पड़ गया, हाँ, हाँ। तो छूटे ना है। हाँ, शादी हो जाए। खाना के बाद नंबर जयमाल के आइगा बियाहे मा। हाँ। और चाहे 1000 बरतिया लइका हुओ, चाहे जितना बढ़िया जयमाल की स्टेज लाग होए, हाँ। लेकिन ओकर देखे ताय केहू रुकत ना है। कैसे? बराती खाए। राम तेज भैया हमारे उसका के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार भैया, नमस्ते बा। बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन के जयमाल केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। जयमाल के टाइम बचत है नाऊ पंडित और पुनः कुल जयमाल के बाद सबेरे नंबर विदाई के आइगा, इधर अम्मा आशा लगाए हैं, बतुआ आवत हुई। हाँ, अबे कूची जाए। कूची न जाए, तोहार खोपड़ी फोरी जी। जो लोढ़वा पहरुआ लगे ताने रहते ऐसे, आओ, आओ। तू मारे के ताने रहते? तब? उसे बरछा जात रवा जाए। अच्छा। ये हमारे छोटी सी बच्ची अनुष्का यादव रौतावा के पावन धरती से 20 रुपए का सम्मान है। माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। ठीक है। अम्मा आशा लगाए कि पतुआ आए, बनी बनाई रोटी मिले। अरे राम रे राम। और जब पतुआ आवत करत का? का? दुलहिन आई गई रे ससुर। राम सेवक भैया समरा के पावन धरती से 100 रुपया, भैया नमस्ते बा। दुलहिन आई गइन ससुर। अम्मा भेटे भर अकवारी, अब तउ बूढ़ा कै सम्मान, केहू करवइये नाही बा, अब तउ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तउ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, हेलो। अब तउ बूढ़ा कै सम्मान। बिजन के यादव भैया कन्हई पुरवा के पावन धरती से 50 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। यह कलयुग में केहू बूढ़ा के सम्मान नाय करत, सास के सम्मान केहू नाय करत। हेलो, रंजीत यादव तोड़ के पुरवा 50 रुपए के सम्मान है। पूरा माई के सपना वैसे धरा के धरा रहिगा। वाह। पतुआ दो चार महीना रहे, नहीं तो बेटवा लइके अलग होइ गए। वाह। और मान लो यक्के में बा, बूढ़ा माई कहीं पतुआ से कुछ बनाए दे, पतुआ हेलो, हेलो। तेज बहादुर धगापुर 100 रुपए के सम्मान है। हेलो, कहना है। हाँ। हेलो, विजय प्रकाश विजेता 50 रुपए के सम्मान है। बर्गर, चाउमीन यऊ दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। बूढ़ा माई पतुआ से कहि दिन कि सहिंदा वहिंदा बनाए दे रे। पतुआ कहत, माई तू जौने चीज के नाव ले लिहू का हमरे नैहरे में गोरू भैंस नहीं खात रहे के पाता। और का, कनकनात है। कनकनात रहा तो सहिंदा कहतिया बनावे का। वाह। जब कब्बो नैहरे में सहिंदा बनाए होए तब तो सहिंदा का हाल जाने। खाली बहाना मारती है हमारे। बस केवल बहाना बतावती है। वाह। अब नंबर आई गया रिश्ता के, कलयुग में कौनो रिश्ता पे विश्वासो करे लायक नाहीं बा। बिल्कुल नहीं भैया। कहना बा, रिश्ता बचत नाहीं बा खास। केह पे करा जाए विश्वास, दमाद के लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद के लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद के लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद के लइके भागे सास। अब एक घटना वायरल भई रही कि सास दमाद के लइके फरार। हाँ, हाँ। सबसे पवित्र रिश्ता पत पत्नी के होत है। Hello, hello. वो भरोसा नाहीं बा। साहेब दीन यादव शिवनाथपुर 100 रुपए के सम्मान है। पत्नी पति के मर्डर करावे, नीले ड्रम में लाश छुपावे, ऊपर से सीमेंट डरावे, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। Hello, hello. Ram सुंदर मितौरा 50 रुपए के सम्मान। राम अंजोर मितौरा 50 रुपए के सम्मान। नंद कुमार खंडासा 50 रुपए के सम्मान। हाँ। नन्हे यादव चितौरा 50 रुपए के सम्मान है। बाबूजी, कवि जी हमरे आखिरी में बतावत है कि अगर तोहार हैसियत 10 रुपया खर्च करे के बा तो 8 खर्च करा, 2 रुपया बचाए रहबो तो काम दी। और 10 खर्च करे के हैसियत बा, 12 खर्च करबा तो हरदम बिके रहबा। कहना बा। कैसे? साहिल समर के माना भाई, शादी कमै में दा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ हेलो। आदरणीय शोभनाथ भैया लकेहटा के पावन धरती से 100 रुपए के सम्मान, छठे बार प्रणाम। ये तो कलयुग के लोकगीत रहा। वाह भैया, तू लेन हम बता दी भैया। Hello, hello. वाली बात बा। देवा यादव कुमारगंज, ये 100 रुपए के सम्मान है। हाँ? पवन यादव पूरे तोड़ 100 रुपए के सम्मान है। हेलो भैया, हमरे दो तीन चीज छोड़ दे, का हम बता देई। अब तो लाग जमाना दूसर। हाँ, हाँ, हाँ। दूसरे को धोवइ लागे। हेलो, राजू धगापुर, 50 रुपए का सम्मान है। हेलो, गंगाराम सैदपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। हेलो। हेलो, अब तो लाग जमाना दूसर ले लियो भैया, दूसर ले लियो, ले लियो, ले लियो, ले लियो, हाँ भैया। हेलो। माइक ले लियो दूसर। हाँ, हाँ। अब तो लाग जमाना दूसर। दूसर। अरे धनवा उपजत बाटे ऊसर, कोने में झंके काड़ी मूसर, केउ कुटवइये नाही बा, कोने में झंके काड़ी मूसर, केउ कुटवइये नाही बा, कोने में झंके काड़ी मूसर, केउ कुटवइये नाही बा, कोने में झंके काड़ी मूसर। हेलो, हेलो, राम धीरज ठटौरा, ये 50 रुपए का सम्मान है। ए, दुधवा सब डेयरी पे जाए, दुधवा सब डेयरी पे जाए। अरे काव यगिया मा गरमाए, माठा मिले कहाँ से भाई? केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई? केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई? केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई? ए भैया। हाँ। हेलो, हेलो, हेलो। अंकित यादव हुलासी पुरवा, ये 50 रुपए का सम्मान है। जब सगरो दूध डेयरी पर का चला जाए तो माठा कहाँ से मिले? ए भैया। हाँ। अब तो सहै क नाय कसाला। अच्छा। मेहनत कइके केहू राजी नहीं बा। नहीं भैया। अब तो सहै क नाय कसाला। वाह। अरे सब्जी में डारे पिसा मसाला, सिलिया बट्टा होइगा काला, केहू पिसवइये ना। हेलो। वीरेंद्र शेखर यादव पिठला की धरती से 100 रुपए का सम्मान। इधर गुमनाम 100 रुपए का सम्मान लिखा रह जाएगा पार्टी तरफ से, लाख लाख धन्यवाद। हेलो। अरे सिलिया बट्टा होइगा काला, केहू पिसवइये नाही बा, सिलिया बट्टा होइगा। केहू पिसवइये नाही बा, सिलिया बट्टा होइगा काला। केहू पिसवइये नाही बा, सिलिया बट्टा होइगा काला। घर घर पैसा होइगा। राम निहाल यादव, तुलापुर, 100 रुपए का सम्मान। घर घर पैसा होइगा या नाम। अरे सबही उड़ के चले विमाना, साइकिल होइगा ई बेगाना, केहू चलवइये नाही बा, साइकिल होइगा ई बेगाना। केहू चलवइये साइकिल होइगा ई बेगाना। वाह भैया, चार लाइन गीत के कबहू न चूल्हा बारन फुकनी न फुकाई, कबहू न चूल्हा बारन फुकनी न फुकाई, कबहू न चूल्हा बारन फुकनी न फुकाई। दुल्हनिया कहत बा, तुहें कुल घरन का रोज सबेरे नाश्ता में चाय और पराठा चाही। हम अपने नैहरे में कब्बो चूल्हा बार के चाय बनाए हैं। भाई, भाई। अगर तुहें चाय पराठा चाही, हाँ, तो हमार बात माना, गैस नाय मिलत बा, तो एक काम करा। का? लाई दा इंडक्शन, माना बतिया। ओहो, अच्छा, यह बात है। गैस बंद है, बंद रहा दिया, बिजली त आवत बा। हाँ, हाँ। इंडक्शन ला दिया, वही पे चाय पराठा रोज सवेरे मिले। लाई दा इंडक्शन, माना बतिया, कैसे बनाई राजा रोटिया। लाई दा इंडक्शन, माना बतिया, कैसे बनाई राजा रोटिया। लाई दा इंडक्शन, माना बतिया, कैसे बनाई राजा रोटिया। इंडक्शन, माना बतिया, कैसे बनाई पिया रोटिया। दुल्हनिया कहत बा, अगर सबेरे तुहें गरम गरम चाय पराठा चाही तो इंडक्शन लाए द्या। वाह। इंडक्शन? इंडक्शन जौन बिजली वाला चूल्हा होत है। अच्छा, हम कहें इंजेक्शन। इंजेक्शन नहीं, इंडक्शन। अच्छा, अच्छा। और दुल्हनिया कहत बा, जब वोट लिए के रहा, हाँ, तब तो सबका फ्री में सिलेंडर देहे। या। अब सरकार बन के बाद तो सिलेंडर बंदी चालू है। या, या। कहना बा। कैसे? वोट के खातिर सबके फ्री में कनेक्शन दिहले। वोट के खातिर सबके फ्री में कनेक्शन दिहले। वोट के खातिर सबके फ्री में कनेक्शन दिहले। खाली सिलेंडर ढन गए, तनिको न दर्द भइले। खाली सिलेंडर ढन गए, तनिको न दर्द भइले। खाली सिलेंडर ढन गए, तनिको न दर्द भइले। हेलो, अभय राज निधिपुरवा, 50 रुपए सम्मान। हमरी खड़ी कई दिहले खटिया। हमरी खड़ी कइले खटिया, कैसे बनाई राजा रोटिया। हमरी खड़ी कइले खटिया, कैसे बनाई राजा रोटिया। श्री धमसादीन पाल खटासा, 50 मान है। दुलहिनिया अपने दुल्हा से कहत बा कि जब वोट लिए रहा, सबका फ्री में कनेक्शन दे देही। आवाज अवधेश यादव बिजड़ी, 100 रुपए के सम्मान है। आज तो सिलेंडर सबके घरे में बा, लेकिन खाली सिलेंडर बा। हरदयाल यादव रतनपुर, 100 रुपए के सम्मान है। ढनगना दियो, सिलेंडर वैसे ढनगत बा, लाइन लगाए सब खड़ा है, लेकिन गैस नाय पावत है। अब दुल्हवा अपने दुल्हन से कहत बा, कुछ दिन तसल्ली रखा। हाँ, हाँ। ज्यादा दिन के बात नाय बा। फिर किस्मत बदले, फिर से गैस सिलेंडर आए और गैस रोटी फिर से खाए के मिले। रामअचल यादव निधिपुरवा, 100 रुपए सम्मान है। कुछ दिन तसल्ली रखा कंडा से पोवा, कुछ दिन तसल्ली रखा कंडा से पोवा, कुछ दिन तसल्ली रखा कंडा से पोवा। दूर मुसीबत होई धनिया न रोवा, दूर मुसीबत होई धनिया न रोवा, दूर मुसीबत होई धनिया न रोवा। सब आई बदली किस्मतिया। ओ, सही है बेटा। कहत बा सपा सरकार आवे दिया, सिलेंडर फिर से मिले। हाँ, हाँ। सपा आई बदली किस्मतिया, कैसे बनाई राजा रोटिया। सपा आई बदली किस्मतिया, कैसे बनाई राजा रोटिया। हेलो, संदीप पाल। हेलो। कैसा? ये 50 रुपए का सम्मान है। राम नेवल यादव रजाही की धरती से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। मर्दवा कहत बा अपने दुल्हनिया से कि तसल्ली रखा, 27 में सपा के सरकार बनी, और जब सपा के सरकार बन जाए, अखिलेश यादव मुख्यमंत्री होइ जइहें। संदीप पांडे, एक खंडासा की धरती से 50 रुपए का सम्मान है। फिर से सबका सिलेंडर मिले लागे, लेकिन अपने दुल्हनिया से कहत बा कि ऐसे सपा की सरकार बनबो न करे। हाँ। तुम्हें एक काम करे के पड़े। का? लेकिन कौन काम करे के बतावत बा? कौन? छोटका व बड़का। रामदीन यादव मिश्र के पुरवा, 50 रुपए का सम्मान है। सब पूरे गांव मा छोटका बड़का काकी काका सबसे बतावा। छोटका यो बड़का काकी दादी के बतावा हो, छोटका यो बड़का काकी दादी के बतावा हो, छोटका यो बड़का काकी दादी के बतावा। आगे 27 अखिलेश का जितावा हो, आगे 27 अखिलेश का जितावा, आगे 27 अखिलेश का जितावा। डिम्पल भाभी, डिम्पल भाभी साइकिल से पीरितिया। डिम्पल भाभी साइकिल से पीरितिया, कैसे बनाई राजा रोटिया। डिम्पल भाभी साइकिल से पीरितिया, कैसे बनाई राजा रोटिया। डिम्पल भाभी साइकिल से पीरितिया, कैसे बनाई राजा रोटिया। आर्यन यादव छोटा सा मुन्ना, एक 20 रुपए के सम्मान, फरमाइश सोहर के बाद पे हो जाए। इधर मर्दवा कहत बा कि पूरे गांव में जाए कि सबसे काकी, दादी, अम्मा सबसे बतावा हाँ, हाँ। कि 27 में सबई साइकिल के बटन दबावे, सपा के सरकार बनावे, अखिलेश यादव मुख्यमंत्री बनिहैं। वाह। जब अखिलेश यादव मुख्यमंत्री बन जइहैं तब गैस सिलेंडर मिले, नहीं तो ऐसे गैस बंदी चालू रखी। देवराज। और इधर 50 रुपए के सम्मान। इधर यह गीत के रचनाकार हमारे गुरुजी श्री लाल बहादुर यादव जी मंच के पीछे विराजमान है। गुरुजी के कर कमलों द्वारा 100 रुपए के सम्मान, गुरुजी के चरणों में बार बार प्रणाम बा। यह गीत के लिखे वाला गुरु जी हैं, पीछे विराजमान है, जौन कि हमें कल्हे लिख के देहे, कल्हे से गावा जाता है, केवल कल लिखा गया गीत। और आखिरी में हमरे गुरु जी बतावत हैं का? कि केतनो घरे में गैस की ताईं मार होइ जाती है दुइ परानी में, लेकिन गुरु जी हमरे कहत हैं, संत राम यादव 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। कवि एलबी यादव कहैं चूल्हा के आदत डाला। गुरु जी कहत हैं कि अब चूल्हा पे बनावे का आदत डाल लिया। हाँ, हाँ, सिलेंडर भुलाइ जा। सिलेंडर भुलाइ जा। हाँ। कहना है। कवि एलबी यादव कहैं चूल्हा के आदत डाला, कवि एलबी यादव कहैं चूल्हा के आदत डाला, कवि एलबी यादव कहैं हेलो। रामराज यादव पूरे परसन पाठक पूर्व 50 रुपए का सम्मान है। हेलो, हेलो, बरौली के, टोल के पुरवा के, मकरक पुरवा के, मिसिर के पुरवा, मालीपुर, नागीपुर भैया, ये जितने गांव का नाम लिया गया है, जितने भी हमारे नौजवान साथी परसने वाले हैं, वो घर मालिक के द्वार पे चले जाएं, जितना नाम लिया गया है। बहुत बहुत धन्यवाद होगा आप सबका। जनता सेवा करें। भैया हमरे गावत रहे कि ऊपर सही नहीं बात, बेइज्जती न करावा सब ही जहाँ। आखिरी में कहना है, कवि एलबी यादव कहैं चूल्हा के आदत डाला, कवि एलबी यादव कहैं चूल्हा के आदत डाला, कवि एलबी यादव कहैं चूल्हा के आदत डाला। चूल्हा के फूलल रोटी बहुत मिठाला, चूल्हा के फूलल रोटी बहुत मिठाला, चूल्हा के फूलल रोटी बहुत मिठाला। अरे साहिल, ऐसे दूर होई आफतिया। जब तक चूल्हा के आदत न डलबा, ऐसे परेशान रहबा। अरे साहिल, ऐसे दूर होई आफतिया, कैसे बनाई राजा रोटिया। साहिल, ऐसे दूर होई आफतिया, कैसे बनाई राजा रोटिया। हेलो, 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 हेलो। सामने कंडैली के पास। ए भैया, एक सूचना है बाबूजी। हाँ। एक सूचना है कि राम बालक यादव पूरे ग्राम पूरे तुलसी, तुलसी के पुरवा भैया जी की भैंस खो गई है। आज 3 दिन हो गया, 3 दिन से वो लापता हो गई है। जिस भाई को मिले वो सूचना जरूर दे इस नंबर पर, 9793414625 मोबाइल नंबर है। गंगाराम शुक्ल के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। और साथ में 50 रुपए का सम्मान भी आया है। हमें लागत काने केहू साथे भाग गए। का भाग गए? भैंसिया। भैंसिया? लागत है केहू से प्रेम संबंध बनाए रही हो। भाई, आजकल जौन देखा था, वह बतावा। हेलो, अनिल प्रकाश विजयता की धरती से 50 रुपए का सम्मान। भैंस तुराए के चली गई तो कहत हैं भैया हमरे कि पता नहीं केहू साथे भाग गए। अरे, केहू न केहू तो बांधन होए, चाहे जहाँ होए। जरूर बांधे। अब वो टहरत ना होए, केहू संपर्क में होए वो। हाँ, केहू साथे जरूर बंधी होए। वही तो कहा। चुनमुन अमानीगंज, 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। फरमाइश बिरहा के बाद कबीर के जन्म में जौन दूध लावे गा रहे, केवल उहे उतना सुनाई दीन जाए बस। नहीं, नहीं, अब तो बिरहा होबे करे, बस अभी चला जाए, बिरहा ही हुई। बिरहा के है मास्टर? लेकिन देखा, थोड़ा बिरहा होइ जाए बाबूजी। दादा हन के फरमाइश बा, कहना बा। ए भैया, खाली उहो उतना सुनाई दीन जाए जहाँ दूध लावे के रहे का। चला ठीक बा। हेलो। हाँ, ये अबहीं पायो मैं की वाला। ए मास्टर। हाँ। देखा बाबूजी। कहा। सालिकराम के लइके गुरु बाबा जो गुरुद्वारा में पहुँचे। हाँ, हाँ, हाँ। ए भैया। तो आज तो पूरे बिरहा भरे में केहू के जुबान इतने नीक लाग है, बस यह लाइन खाली नीक लाग है ओका जुबान, चाहे जे सुनत हुए। ए भैया। हाँ? तो गुरु बाबा कहिन, हेलो, सीटी मारत बा हो। अब उमरिया आई बा, सीटी मारे वाली मारे ही है। अच्छा, ई बजवा सीटी काहे मारत है? वही तुम्हें देख के। हमका? और का, माइकवा तू ले आओ, मारे हमका। हाँ। तो बाबूजी, कबीरदास कहेन गुरु बाबा से हाँ, हाँ। कि तीन काम बताए रहा, तोहार तीनों काम पूरा कइके हम हाँ, हाँ, दे देहन। हमका चौथा काम बतावा जाए। वाह! लेकिन देखा, चौथा काम गुरु बाबा बतावत है। कैसे? कि रोज सवेरे गांव से दूध मांग के लावा किहा। हाँ, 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 हाँ। तुम्हारा चौथा काम यही होगा। यह सही हुआ है। कबीर साहब कहेन, ठीक बा, हम गांव से दूध मांग के लावा करब। वाह! सबेर होई के बाद कमंडल लइके बहरियाई गए। अच्छा, अच्छा। एक जने अहिरे के दुआरे पहुंचे भैया। ओने के दूध मिलबे रहू के। हेलो, रामलाल चौकीदार, मितौरा की धरती से 50 रुपए का सम्मान। और साई संजोग दोनों परानी दुआरे पर। हाँ, इकट्ठे बैठा रहा है, भेटाई गए। हे। ए भैया, तो बाबा जी दूध मांग रहे हैं, मगर दूध मांगत कैसे? कैसे? अरे थोड़ा सा दूध दे दो, अरे ये मांग है हमारा, और मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा, मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। हेलो, डॉक्टर सुदर्शन यादव भथौली की धरती से 101 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, दोनों परानी सोचत है कि दूधौती और आशीर्वाद करियर दियत है। हाँ, जो ना खूंटा साफ हो जाए। हेलो। इतना कहते भैया। अवधेश यादव सुकुल के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। इतना कहते दोनों परानी लइ लइ सोटा रबटिन वन का। यार वही छाया हुआ नाम हमारे नुमई यादव भैया हमारे लिए पर्सनल दे रहे हैं, नो राइटिंग कलम बंद करें तो हिता, तो हिता पर्सनल लिखा न जाए। कहीं बैठा हन, एक लाइन हम कुछ कह दियो। तोरे ऊपर एक लाइन, हाँ, हाँ, एक लाइन नुमई भैया के लिए बा। कैसे? कैसे? अरे वाह। अरे मर्द चले बच के, अरे मेहरारू मार धाका, आ सहरिया से नीक गाँव मोरा काका। सहरिया से नीक गाँव मोर काका, सहरिया से नीक गाँव मोर काका, मोर काका, मोर काका, ओ गाँव मोर काका। सहरिया से नीक गाँव मोर काका, सहरिया से नीक गाँव मोर काका। ए भैया, तो दोनों परानी जाए के सवाने में खड़ा भे। जब दोनों परानी लइके सोटा रबटिन तो भाग के सवाने में खड़ा भे। अब सोचत हैं अब का करी। वाह। लेकिन कहिन बा। कैसे? अरे दूधवा दहियवा कतौ नाई पावई। वाह। अरे कबीरा मुहा लटकावा ना राम कबीरा मुहा। लटकावा ना राम कबीरा मुहा लटकावा ना राम कबीरा मुहा लटका। अरे रस्ता में एक ठवरा गैया मरी रहे। वाह। अरे कबीरा खुशी होई जावा ना राम कबीरा खुशी होई जावा ना राम कबीरा खुशी होई। हेलो, ई आर्यन के मामी के बेटवा पैदा भवा। 20 रुपया भैया सोहर के ताई, यह दुई लाइन पूर हो जा, चैलेंज के तब सुना दी भाई। ए मास्टर, अरे खाली ठठरिया ससरिया कबीर दास, अरे कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने। रास्ता में थोर गाय मरी रहे, हाँ, हाँ। जब दूध नहीं मिला, हाँ। सोचत है हमार काम बन गया। और का? उहे गाय वाली सासर पड़ी रहे, उठा के कांधे पर लाद ले। और गुरुद्वारा के लइके चल पड़े। हाँ। कहना बा, खाली ठठरिया ससरिया कबीर दास, अरे कांधे पे अपने उठावा। और लई जाए के सासर गुरुद्वारा में उतार दिए। अरे गुरु कहाँ खियला देखावा ना राम, गुरु कहाँ खियला। देखावा ना राम, गुरु कहाँ खियला। देखावा ना राम, गुरु कहाँ खियला। लई जाए के सासर गुरुद्वारा में उठाए के पटक दे। वाह। कहिन लिया बाबा। अब दूध मांगे के जरूरत नहीं ना। नहीं, नहीं। दूध दही बल भई खा, पड़ोसी माठौ लइ जइहैं। जितना चेला है, केहू का आदेश लगाई दिया कि बरसीन काट लावे। हाँ। केहू कह दिया सबसे पहले गाय के पानी पियावे, गाय पियासी बा। हेलो, रामदेव टिकई पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। मुसई गणौली की धरती से 50 रुपए का सम्मान। ए भैया, तो बाबा कहा रे कबीरदास। श्री चंद यादव झुरौक पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। तुम्हारा दिमाग खराब है। अरे, ई मरी गाय दूध दे? कबीर साहब कहन, बाबा, कि मरी गाय दूध ना दे, तो का मरे पे तुहार गुरु पिंडा ले? पिंडा नहीं तो अंडा तो ले। तुहार राजा बाबा मरि गए, नहीं, ओका तो जरूर ले। वही सोचा था। उनका ले जात है पिंडा दिए। हाँ, हाँ। कबीरदास ने बताया कि मरने के बाद कोई कुछ नहीं पाता है। हाँ, हाँ। बहायो चाहे सगरो। हाँ। जौन कुछ करे के होए, उनका चिंतन करा। नंगू यादव गौड़ी की धरती से 200 रुपए का सम्मान। सेवा करा, सत्कार करा। हाँ, लेट होता है भाई। बोल दे गया जगन्नाथ स्वामी की जय। बोल दे बद्रीनाथ की जय। बोल दे साईं दाता की जय। लाल बहादुर यादव टिकटी की धरती से 50 रुपए का सम्मान है। बहुत बहुत नमस्ते, प्रणाम भैया। कल फिर मिलेंगे शाम को, तब तक के लिए नमस्ते, प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद आप लोगन के। ऐसे भैया प्यार दुलार बनाए रखा सब भाई। कल फिर से कार्यक्रम है, कल फिर रात में लाइव मिलेंगे शाम के टाइम।